आगरा से तोहके घाघरा ले आइब, जयपुर से जाके चोली ले आइब, आजमगढ़ से ओढ़नी किनाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द, टबियारा पे तोहके घुमाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द, फॉर्च्यूनर पे तोहे बैठाइब हो। एक बेर प्यार से जीजा जी कहि द। का बताई भैया, आज के समय बहुत खराब चलत है। अब आज के दिन तो एकदम खराब है। बताओ, सुबह से बैठे बैठे दोपहर होइ गए, 3-4 घंटा, अबहीं तक बोहनी बट्टा नाई भय। अब बताओ, धंधा पानी अगर ऐसे चली कि खर्चो पानी न निकरी, तो लागत है दुकान सुकान देक परी बंद कर और जाए परी भाग के हमहू का दिल्ली बम्बई, कहूँ जाए के नौकरी करे परी। अम्मन तो गुजारा नाई हो पाई। हम सोचन ना कि दुकान सुकान कइ ली, आपन घर ही रही, लेकिन अम्मन तो कुछ समझ में नाई आवत है यार भैया। ऐसा दिन आइ गए है, बताओ। अरे, एक्को बोहनिये नाई भय आज तक, क्या बताएं यार। का भयो कल्लू, का भयो यार? काहे इतना परेशान हो यार कल्लू? का होइ गए? अरे का बताई बड़के बप्पा, जनते हो, सुबह 8 बजे दुकान खोल दी थे आई के, मंडी गई थे पहले, 7 बजे जाई थे मंडी, मंडी से आयन, अच्छा सामान लेके दुकान एकदम सजा दी थे बढ़िया से, 8 बजे एकदम रेडी। अब 12 बज गए हैं, एक्को साला बोहनिये नाई भय यार बड़के बप्पा। अब ऐसे रही तो फिर कैसे खर्चा चली? दुकान वुकान बंद करके भाग जाए पड़ी। यक्को बोहनिये नाई भय, ई तो यार बहुत टाइम सही नाई है। ठंडिया के वजह से कस्टमर अबहीं निकलत न होइहैं, अब्बे निकलिहैं, 12 बज गए, अब्बे अइहैं, 1-2 घंटा के धंधा है ठंडी में। अरे देखो कल्लू, अब्बे अइहैं जरूर यार, काहे इतना दिल छोटा करत हो? लेओ कल्लू, देखो आइ गए कस्टमर, आइ गए, देखो दुबई से शेख साहब आइ गए का? ओ मैन, ये गोवा कितना रुपए किलो देती? बड़के बप्पा, ई का कहते हो? अरे पूछत है अमरूद कै रुपया किलो देत हो? आओ अपने ऐसे बतवाओ तो एक अपने समझाओ अपने भाषा में, बप्पा हो। तो दुबई उबई गए हो घूमे हो, तुम्हें पता होई। शेख साहब, गोवा 100 रुपया किलो देती। एप्पल कितना रुपया किलो देती? एप्पल 200 रुपया किलो देती। तो ठीक है, 1 किलो एप्पल और 1 किलो गोवा और 2 किलो पपाया जल्दी से देती। कल्लू हो, 1 किलो सेब, 1 किलो अमरूद और 2 किलो पपिस्ता जल्दी से तोल के दियो का। ठीक है, ठीक है, तोल लेते हैं। शेख साहब, दुबई में बुर्ज खलीफा कितना बड़ा होती? दुबई में हमारे बुर्ज खलीफा बहुत बड़ा होती, 167 फ्लोर का होती, उस पे चढ़ती और पूरा दुबई देखती। शेख साहब, दुबई हमहू ले चलो एक बार, कौनो नौकरी वोकरी लगवा दियो, ये सब दुकान उकान बंद कर दी हम। अरे क्या बोलती तू, हमारे समझ में कुछ नहीं आती। शेख साहब, ये कह रहा है कि एक बार दुबई हमको भी लेके चलो, कोई नौकरी लगवा दो, मैं भी दुबई घूमती। अच्छा अच्छा, क्यों नहीं, क्यों नहीं, हम सबको दुबई लेके चलती। तो भैया लोग, देखे वीडियो, शेख साहब आइ गए इंडिया मा सेब खरीदे। अगर आप सबका जेका जेका दुबई चले के या दुबई घूमे के शौकीन हो, बुर्ज खलीफा देखे के, तो जल्दी से तैयार हो जाओ। और अगर हमारा वीडियो अच्छा लागे तो लाइक, कमेंट, शेयर करके चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो हमारे प्यारे प्यारे श्रोतागण। नमस्कार।